भैया, परीक्षा के सीजन आवता। अब कुछ पेरेंट्स भैया देखबा ना, बहुत महत्वाकांक्षी बन जइहीं। अपने लड़का से उम्मीद करी कि हमार लड़का भैया स्कूल टॉप करे, सबसे ज्यादा परसेंटेज ले आवे। पिछली बार अगर 90 लियाए रहा, ते दइया 95 लियावे, 98 लियावे, 99 लियावे। यहाँ तक भैया अगर पिछली बार 99 रहा ना, त अबकी बार 99.99 ले आवे। उनकर बस चले भैया तो 100 में भी खुश न रहें, जाना। जबकि भैया उनहू जानत हन कि परसेंटेज कभऊ ई तय नाई करत कि लड़का का बनी। कितनी लड़की भैया जौन 80-90 परसेंट ले आए के भैया कहत रहिन, "हम डॉक्टर बनब, हम इंजीनियर बनब, हम ब्यूटिशियन बनब।" उन्हन भैया 200-200 रुपया में ब्लाउज सियत हइन। कितना लड़का भैया जौन 80-90 परसेंट लिया लिया गदगद होत रहन, चार गोड़े कूदत रहन, उन्हन भैया समोसा तलत हन, पानी पूरी बेचत हन, जाना। त कभो परसेंटेज ई तय नाई करत कि लड़का भविष्य में करे का। अरे, लड़का के बचपना जिंदगी में एक बार आवत है, जैसे जिंदगी एक बार मिलत है, वैसे बचपना भी एक बार मिलत है। यह नाते कहत है भैया कि बचपना कभो छीना मत, उन्हें बचपना के तरीके से जिए दा, तो उनके जवन स्किल बा उनके अंदर, वहीं पे काम करा, उनका प्रशंसा करा, उनका उत्साह बढ़ावा, वहीं में आगे बढ़ें। भैया, एक बार हाई स्कूल इंटर के लड़का रहत हैं, तो चला समझ में आवत है भैया कि उन्हें थोड़ा बहुत प्रेशर दे, लेकिन इतना प्रेशर मत दे भैया कि वो अपने जिंदगी में कुछ उल्टा पुल्टा कइ बैठे कि हाँ, फलाने के लड़का 90 परसेंट लियाए बा, हाँ, ढेकाने का 95 परसेंट लियाए बा, तै पढ़ते नाई का रे, हैं? अगली बार तोर देख 95 नंबर रहा न मैथ में, अब की बार काहे ज्यादा न आए, हैं? फलाने का 98 लड़का ले आए रहा, और तै अबे 99 ना लेके आउबे, बिना मतलब के भैया दबाव बनइहीं। तो भैया एग्जाम के सीजन आवता, खास कइके भैया जे अभिभावक हन, माता पिता हन, उनसे भैया हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि लड़का के स्किल पे काम करा। हाँ, पड़ोसी से भैया 10-20 नंबर कम ले आए, 1-2-4 परसेंट कम ले आए भैया, तो कौनो पहाड़ नाहीं टूट जाए, जाना। और भैया जौन टीचर हन, उनसे हम यह कही चाहब कि जौन प्रैक्टिकली नॉलेज बा, ओके ज्यादा बढ़ावा भैया। ई परसेंटेज के चक्कर में लड़कन के परेशान मत करे। 90 परसेंट लियावे वाला लड़का भी प्रैक्टिकली भैया एकदम जीरो होत है, जाना। ते नाते स्कूल वालन के भैया प्रैक्टिकली नॉलेज और स्किल पे काम करे के चाहे, जाना। वीडियो अच्छा लगा हो तो शेयर जरूर करा। बहुत बहुत धन्यवाद, लव you.